शर्मिला, कॉलेज नाहीं चलबू? नाहीं चंपा, आज हम कॉलेज नाहीं जाबे। हमरे भौजी का तबीयत नाहीं ठीक है। शर्मिला बिटिया, हमार तबीयत ठीक है, तू जा कॉलेज। भौजी, हम तोहके ये हालत में छोड़ के नाहीं जाबे। हे बिटिया, तू हमार चिंता जिन करा, तहार एक महीना में पेपर है, तू अपने पढ़ाई पे ध्यान द्या। हे भौजी, तोहार तबीयत नाहीं ठीक है, हम कॉलेज चल जइबे त घर का काम बूत के करी? घर का काम बूत हम कई लेबे, तू ओकर चिंता जिन करा, तू खाली अपने पढ़ाई पे ध्यान द्या। जा बच्ची जा। ठीक है भौजी, जब तू कहत हऊ त हम जात हई। आपन ध्यान रखिहा और घर के कौनो काम बूत जिन कर्या। हम कॉलेज से आइब, जवन काम बूत करे के रही करब, आ तू आराम कर्या। ठीक है बच्ची, हम कौनो काम बूत नाहीं करबे, जा तू। चल चंपा। शर्मिला के भौजी केतना नीक हइन, शर्मिला के बहुत मानत जानत हइन, बहुत मोहात हइन। और एक ठे हमरे भौजी हइन, हम्मे त हरदम काँटा खाए दौड़ैनी। शर्मिला बहुत किस्मत वाली है, माई अइसन भौजाई पाए है। शर्मिला बिटिया स्कूल चली गईन, हमहू चली एक आध घंटा आराम कइ लेई, त फिर ओकरे बाद उठी धीरे धीरे घर का काम बूत कइ लेई। उहो बेचारी कॉलेज से थकली अइहैं, त फिर घर का काम बूत करिहैं। एक तो उनका एक महीना में पेपर है, कहि दी अपने पढ़ाई पे ध्यान दें, काम बूते पे नाई। भले हमार तबीयत थोड़ी खराब है त का, धीरे धीरे काम बूत त हम कई लेबे। अब बिट्टी के साल भर के पढ़ाई नुकसान होइ जाई, नाई बढ़िया से पढ़िहैं लिखिहैं आ नाई बढ़िया से पेपर दे पइहैं। त इतनी मेहनत करे हइन त हमार तबीयत खराब होइ गई है, काम बूत के चक्कर में पढ़िउ नाई बेचारी पावत हइन। शर्मिला, तू बहुत खुशनसीब हऊ कि तोहें माई अइसन भौजाई मिलल है। तू ठीक कहत हऊ चंपा, हम बहुत खुशनसीब हई। हम्मे बचपन से अपने माई या बाबूजी के प्यार दुलार के कमी कबहू नाई महसूस हमार भैया या भौजी होवे देहने। हमार भैया भौजी हम्मे अपने औलाद से बढ़ के मानत जानत हैं। हमरे लिए हमार भैया भौजी हमार माई और हमार बाप हैं। और हमार भैया भौजी हम्मे कबहू माई बाबूजी के कमी महसूस नाई होवे देहने। मैं इहे सोचत हई चंपा, हमार माई बाबूजी रहते तो का हमसे ऐसे ही प्यार दुलार करते, जैसे हमार भैया भाभी हमसे प्यार दुलार करेने? हे शर्मिला, तोहार भैया भाभी तोहरे माई बाऊ से तनको कम नाई तोहसे प्रेम मोहब्बत करेने, बहुत तोहे मानत मोहात हन तोहार भैया भाभी। चला शर्मिला, कॉलेज के लिए देर होत है। हम्मे कुछ जरूरी काम से मार्केट में रुके के पड़ी। तोहरे भौजी के तबीयतियो नाई ठीक है, त तू चल जाया घरे, आ हम जवन सर सामान लावे के रही, लइके आइब। ठीक है चंपा। शर्मिला, छुट्टी होइ गइल, हम जात हई अब मार्केट में सामान लेबे, आ तू घरे चल जा, नहीं तोहार भैया भौजी परेशान होइहैं। तू ठीक कहत हियो चंपा, हमरे भौजी के तबीयतियो नाई ठीक है, घरे काम बूत करे के होई, त हम जात हई, आ तू अपन सर सामान लइ लिहा, त आया। चली, हमार भैया भौजी हमार राह देखत होइहैं। हमार सोना आई गईनी, चली वनसे अपने दिल के बात कहि देई। आज अपने सोना से बिना अपने दिल के बात कहे नाय जाब। तुझे देखा ओ भी जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। फिर आज ई निकम्मा निठल्ला हमार रास्ता रोक के खड़ा है, कमीना कहीं के। आज एके हम बिना दुई हाथ लगाए नाई छोड़बे। आवा हमार सोना, हम तोहरा ही इंतजार करत रहली है। का रे ये कुत्ता कमीना, तोरे माई बहिन ना हइन? हे हमार सोना, हमार करेजा, हमरे माई बहिन हइन, लेकिन तू ना हऊ। देखा, हमार रास्ता छोड़ दा, नहीं तो अब हम खूब जोर जोर से चिल्लाब और पूरा गांव मोहल्ला वालन के इहाँ बुलाई लेब। अरे सोना, हमसे नाराज ना हो, हम तोहसे बहुत प्यार करीला, बहुत मोहब्बत करीला, और तोहे बहुत मोहाइला। जे केहू से प्यार कराला, तो ओके बीच रास्ता पे रोक के ओके बदनाम ना कराला। हम तोहरे आगे तोहरे दामन पे कबहू दागी ना लागे देब। हम जानत हई तू अच्छी घर का लड़की हऊ, यही से हम तोहसे बहुत प्यार करीला, बहुत तोहे मोहाइला। तोहार अच्छा संस्कार भी है, अच्छा आचरण भी है, यही से हम तोहसे बहुत प्यार करीला सोना, बहुत प्यार करीला, और हम तोहसे शादी करे चाहत हई। देखा सोना, हम लुच्चा लफंगा लड़का ना हई, हम फौजी हई। हमरे माई बाबूजी हैं और एक्के बहिन है। हे जी, हम तोहसे शादी ना कर सकीला। तोहे जो हमसे शादी करे के है तो जाए के हमरे भैया और भौजी से हमरे शादी के बात करा। अगर हमार भैया भौजी शादी के लिए मान जइहें तो ई शादी हम खुशी खुशी कर लेब और तोहरे साथे खुशी खुशी आपन जिंदगी बिताइब। ठीक है सोना, बिहान हम तोहरे भैया भाभी से तोहार हाथ मांगे जरूर आइब। हमार नाम दीपक है, तोहार नाम का है? हे जी, हमार नाम शर्मिला है। अगर हमार भैया भौजी शादी करे के मना कर दिहे तो हमार रास्ता कबहू न रोकिहा और हमार पीछा कबहू न करिहा। ठीक है शर्मिला, हम तोहसे वादा करत हई, अगर तोहार भैया भाभी शादी करे से मना कर दिहे तो हम तोहार रास्ता कबहू ना रोकब, कबहू ना रोकब तोहार रास्ता और न तोहरे पीछे कबहू आइब। हे भगवान, अब हम अपने भैया भौजी से काव कहबे? इतना लेट होई गया आज। जात हई, बिहान अपने माई और अपने बाबूजी के लियाई के आइब। बिना चश्मा लगाए हमारे त फरियाबे नाई कराला। हमरा यादाश्त बहुत कमजोर होई गइली है यह बुढ़ौती में, का बताई। पता न का जानी कहाँ चश्मा रख दी है कि मिलते नाई है। ध्यान से उतर गए, कहाँ रख देहली, समझ नाई कुछ आवत है। अरे माई, तू ई का करती हऊ? अब तोहार उमर ई काम बूत करे वाली नाई है, आराम करे वाली है। अब तू आराम करल करा, काम बूत के चक्कर में ज्यादा ना पड़ल करा। हम ना घर के काम बूत करब त के करी, और के है करे वाला? अरे माई, अब तोहे घर के काम बूत के चिंता करे के नाई कौनो जरूरत है। का कहे चाहत है बाऊ? साफ साफ कह, तोरा बात तो हमरे समझ में नाई आवती है। हे माई, हम एक ठे लड़की देखे हई, बहुत सुंदर भी है, पढ़ी लिखी भी है और बहुत संस्कारी भी है। ए बाऊ, लड़की देखे हया, पहिले ई बतावा, उ कौने खानदान से है? ऊंच खानदान का है कि नीच खानदान का है? ओकरे कै ठे भाई हयन, कै बहिन हईन? कुछ इहो मालूम है कि बस लड़किया सुंदर के देख के आई गया? हे माई, ओकरे माई बाबूजी ना हयन, ना ओकरे बहिन हईन, खाली ओकरे एक ठे भाई, एक ठे भौजाई। त हे बाऊ, ओकर भैया भौजी कुछ दानो दहेज दिहे कि खाली ओके छुच्छा बदरे हमरे घरे विदा कई दिहे? अरे माई, तू ई कैसन बात करती हऊ, दान दहेज वाली? अपने भगवान कौने चीज के कमी कैले हयन? हमें दान दहेज नाई चाही, बस ऊ लड़की हमें खाली चाही। देखा दीपक बाबू, हम तोहे एतने महंगाई में पढ़ौली लिखौली आ तोहे यह योग्य बनाई देहली कि अपने पैर पे खड़ा होई गईला। देखा दीपक बाबू, हम तोहार वही घरे शादी करब, जवने घर से बहुत सारा दान दहेज मिली, चार चक्का गाड़ी मिली, चैन मिली, अंगूठी मिली, और तो मान ला सारा सर सामान तो मिलबे करी। आ ई जवन देख के आयल हया, ई रिश्ता हम्मे बिल्कुल मंजूर नाई है। तो हे माई, तोहे हमरे खुशी से ज्यादा दान दहेज से प्यार है, तो एक काम करा, तू जा उहे घर देख ला, जहाँ ढेर सारा दान दहेज मिले। लेकिन हमार बात कान खोल के सुनि ला, हम शादी करब तो शर्मिला से करब, नाई तो हम दूसरे लड़की से शादी नाई करब, भले हम सारी जिंदगी कुआरे रह जाबे। हे बाऊ, औलाद के खुशी से बढ़ के और कौनो खुशी नाई होत है। अगर तू वह लड़की से शादी करे चाहत है, तो तोहार शादी हम खुशी खुशी करवाई देब। बाऊ, कहिया लड़की देखे चलई के है? हे माई, बिहने चला देखि आई, ओकर भैया काम करे जाएन, गरीब मनई हयन, तो बिहान वनके छुट्टी है, तो हमसे शर्मिला से बात भय रही, तो कहनी है कि बिहान आई के हमरे भैया भौजी से बात कर ल्या, तो चला बिहने देखि आई। ठीक है बाऊ। हमरे सहेली के एक ठे लड़की रही, पढ़ी लिखी रही, आ खूब सुंदरो रही, आ संस्कारियो रही। हम सोचत रहे कि अब की हम अपने दीपक बाबू के शादी वही से करवाइब, लेकिन ई अलग ही कौनो लड़की के पसंद कई के आई गयन। चल माई, जल्दी से चल, देर होत है। माई उतरा, आई गईली शर्मिला घरे। का रे बाऊ, दुआरा त केहू नाई देखात है। प्रणाम भाभी जी। खुश रहा। बैठा, हम शर्मिला बहिनी के बोलावत हई। अबहिन तक पता न का जानी कहाँ ऊ रहि गईने, अइबे न कइने। ए शर्मिला बेटी, तू जल्दी से तैयार होइ जा, आ पनिया लइके चला। तोहरे बूढ़ा आई गइन, आ तोहरे मनसेधू आई गइन। दुआरा पे बैठाए हई। प्रणाम मम्मी जी। खुश रहा बिटिया, खुश रहा। हे जी, नमस्ते। नमस्ते। लड़की त खूब सुंदर बा। लड़की त हमरे मन का है, सुंदर भी है, आ संस्कारी भी है। जैसन हम चाहत रहे, वैसन हमें पतोह मिल गई। हमें दान दहेज नाई चाही, हमरे बेटवा खुशी में हमार खुशी है। हे बिटिया, कै तक तू पढ़ी लिखी हऊ? हे मम्मी जी, हम वकालत के पढ़ाई करत हई। एक महीना में हमार पेपर है, पेपर होइ जाई, रिजल्ट आई जाई, त हम वकील बनि जाब। ई तो हमरे लिए बहुत खुशी के बात है। बेटउआ हमार नौकरी करत है, और नौकरी वाली पतोहियो हमें मिल गई। भगवान हमार सुन लिहन। भैया आई गए। बिटिया, चाय तो बहुत बढ़िया बनाए हऊ। इतनी टेस्टी चाय हम कभो नाई बनाए पाए। ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार दुलार आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।